स्वीटहार्ट, मैंने तो आपको ही फोन लगाया है आपसे बात करने के लिए। आप बड़ी प्यारी गोलू मटोलू सी लगती हो, बहुत अच्छी लगती हो। हाँ तो बता भैया, का बात करे के हमसे? मने कौने गाँव से, का नाम तुम्हार, का नाम, अपना परिचय तो कुछ दियो। मेरा परिचय क्या करोगी जान के जानू, बस आपसे ही थोड़ा गुफ्तगू करनी थी। बहुत दिनों से आपसे मुलाकात नहीं हुई, बात नहीं हुई। पुराने दिन याद आते हैं, पुराने लम्हे याद आते हैं। का भा बड़कई जीजी, का कहत हो? आई बच्ची, कहत दहिजरा का पूत कि आपसे बात करनी थी, पुराने दिन पुराने लम्हे याद आवत ही। अरे बहिनी, एक तो ऐसा कहत फसौबो करी कौनो मनेवा, ऐसा ऐसा बतलात है कि अब झिनकुआ के बप्पा सुन लिए तो का कहई? काटी दिया बड़कई जीजी, काटी दिया फोन। अरे धर तो दी ना, अब ना करा दोबारा तऊ। अब की दोबारा करा बड़कई जीजी तो हमका फोन पकड़ावतई, इसका दहिजरा का पूत का हम बताई, हम जवाब देई अच्छे से।